कहाँ जात क्या हमारे बोकरिया लइके? जात ही बहिनी औरे। बोकरिया लइ जात क्या बहिनी औरे? हाँ, वही तोहरे बाबू के मामा खिया कई देबै। रहा दही, हम चरउबो रउबे। अरे नाही, तोहर सबके विश्वास नाही ना, हम लइके जाब। जा। आ यहाँ छेड़िए दे जा माई, एक बूंद पानी पीवैया है ना, इनका छेड़िए दे के जाबै। बड़ा होशियार हैं। पलागी बुआ। खुश रहा। कैसे? अरे, हमरे बहिनिया के नाती के बियाह परा बा। तब बहुत खुश है ये यहाँ। वहीं जात ही। बैठा। आई छेड़ियन ओड़ियन कैसे लेके आए हो? ऐसे लेके चली आए हैं, चली आई चरत खात। हाँ। और का? ए हरकेश। हाँ बाबू। अरे बुआ। अरे बुआ, पलागी। खुशी रहा भाई। और जा, भले है? जा अपने अम्मी बुलाए आवा तो। अच्छा। अम्मी, ए अम्मा, बुआ आए हैं। का बा? वो बुआ आए हैं अम्मा। अब बुआ तो काल तोरे फोन की तो कहीं मेरे पास समय नहीं, नहीं आवे क्या? ओए बुआ ना आए, हाँ। बाबू के बुआ आए हैं। अच्छा, चला। हाँ, आवा। और भले हाँ? हाँ, भले। हाँ। हाँ। और आपन सुनावा। बस सब बढ़िया है। चल अब को जाना आई जाऊ, कम से कम भैंस के देखबू, घर दुआर में देखबू। चल, अरे, हमारे बहिनी के नाती के बियाह पर अब छेड़ियन छोड़ के हम ही जवैया रहे हैं, हम ही आए ही भैंस गाय लखाए। ये तो छेड़िया लइके आया। तब हुआँ जब नेग ने छुआ, कुछ पाव ओढ़ना कपड़ा, आए कहत में हमार भैंसिया लखा, नहीं हम भैंस वैस न लखा। एक चीज ही बताओ बुआ, हाँ? कि तू नेवते जाए के टाइम, हुआँ साड़ी धोती, नेग ने छुपावे के टाइम, छेड़ी बोकड़ी लइके चलू हूँ। और का करके का छोड़ा मत कर, करे विश्वास से। कि हम इतना दिन चरावत है कि हमार बेच ले। हाँ। तो मार के खाई ले। काहे के देई केहू का? पतोहियन के भरोसा ना रहत का? केहू का भरोसा हम कराए। मतलब, तू हुआँ जात है, तोका इतना लालच है, बहुत ज्यादा लालच ना करे के चाही। दुनिया लालच करत का हमहीं? त तू जिन जा, हियाँ रहा, दू चार दिन रहू, तोका हम साड़ी धोती खुदो देबै। नहीं, हम ना रहबै। बहिनिया हमार, हम हुआँ जात की नाती के बियाह है, दुल्हा सजाऊ देखब, हियाँ बैठी रहत है, भाई देखे। हमार कहे के मतलब ई है कि जैसे तू हुआँ जाबू, हैं? हाँ। अब देखा, सब आपन आपन बिटिया चीन्हत हेन। अब तू जौन ते इतना लंबा बहिनी के नाती के बियाह बा, तो अपने ज्यादा लगे सगन देखिए कि तोहका देखिए? हमार बहिनिया तो सग गया। अरे, एकदम जुपुल होइ गया, का हम ना जानित का? हमहू तो बुढ़ानी ही, का हम जवानी ही? अरे, हे लइ जा यार, छेड़ियन हुआँ बांध देते यार, ले पकड़े बैठी यहाँ, जैसे केहू हियाँ उस ले, ले आवा। ले जाओ बांध दे, लेकिन हम बनई के बांध है। बनई के का, ओका जौन ते सेंधुर टिकुली ओकर लगावे के है, का तू आया है, बता। का बुआ, तू ले आया है जीव ए दादी, ले जा बांध। इनके विश्वास ना है भतीजे के ऊपर अपने। विश्वास इनके ना है, ये परी यहाँ लालच मा। अरे लालच, जेहन पाले है, तेहन के लालच रे। हम ई कहत है कि तोहका कौन इतनी बड़ी लालच है, नेवते जाए छेड़ी बोकड़ी हियाँ दूसरी। अरे नाती के बियाह हटे, बारात विदा करब, जैसे नाचब गाउब, दुल्हा विदा करब, आ बैठे के तो रोजे बा, का रोज बियाह गवन होत है, एक मारा जात ही। उनका जीव है नाचे कूदे मुआ। अरे, इनका तू न जानबू, तू तो अबे केतना दिन तोहका, अब हम खूब अच्छी तरह से जानी थे इनका ना। नाचत रही होंगे बहुत। नाचत का, हियाँ पड़ जा कुछ बियाह शादी तो पुलिस दरोगा बन के तो जे बराती नगर हैं उनका हड़कावत रही आ रही। हाँ, जगह कम पड़ जात रही होए। और का? बार अरे अब हे बुआ, का? कहत है हाँ। कि अब छेड़िया हम कहत है, हियाँ हमरो जानत कि अब कैसे होए अबे। अरे चुप रह। कैसे होए, कैसे होए? सब दिन इनकर सबका जियाए बहोरे, खिलावत खिलावत हमरे टेटी पड़ गए। अब आज एक छेड़ी हमार कहत हाँ कि कैसे होए? ए, खेलाए दिहीं त जाना है तो के ना आपन भैया भतीजवा खेलावत? तो यही बारे तो कि कब हारे गए काम दई है। अरे आज सोझा हमका कहत हाँ कि ए बुआ। और तीन ठे हमरे खुदा यहाँ। तीन ठिया हमका दे दिहु, उहो ले जा। ले, रहा कि दुइ दिन कहत ही ना मौका बा। लग जाए क्या? मतलब इहे तो है, दुइ दिन बोकरिये संभार देब त पट जाए जौन केहे बाटू। काहे के पटे? पूरी जिंदगी न पटे, जब भी जियब तब भी न पटे। अच्छा, तीन बुआ हाँ, तीन बुआ में तुहिन ज्यादा ऊ अहा खरखर यहा, और दुइ जनी के हम कबो ना देखे। ओ दुइ जनी काहे लाए ना ने? आए, तुहिन तो बहुत ऊ अहा। हाँ, हमारी कितना केहे यहाँ? केहे यहाँ। हाँ। अबे इतना तेज नहीं जमा रही हूँ। तोहका खियावे, चरावे खोज तब बोला, और ना चरावे खोज हम आपन रास्ता पकड़ी जाई। अच्छा, बिगड़ा जिन, आओ, जा, चली जा, दुइ दिन हम संभाल लेब कौनो तरह। अच्छा, संभारा भैया, हमका पहुँचवा जा, तो बैठे तो, हाँ। ये हम? हाँ। हम बराते जात ही, हम ना जा पहुँचवावे। उनके दोस्त के शादी पर यहाँ बराते तैयार हैं। अबे तो जात हाँ नेवते नहू। देखा, सुनील के बुला दे बेटवा, उन्हें ले जाए, छोड़ यहाँ में। सुनील कह दे बाबू, उन्हें पहुँचा दे। जा बुलाया, जा, जा देखा बुलाया भैया। ले जा, आपका हाथ यहाँ पहुँचा दे, काहे का थक जाएंगे बुढ़ापा ही। हम इनका बहुत मयाबो करी था। अरे तबे तो मया था, तबे तो कहा हम कहते कि ना मयाते। अरे नहीं बिगड़ देते तो हम सुनी ले, तो दूसरे के हम सुनबो ना करी। हाँ, बहुत मयात ही हमका। अरे तो उतना करती, बतावत तो है, उतना करत रहे हैं। हाँ, तो और का आए, मजाल रहा हमका केहू कुछ बोल दे, कबो केहू हमका कुछ बोले ना आए पावत रहा इनके मारा। अरे भाई, सेवा करत रही ही। का बाबू? कहत है भैया, नहीं, बुआ के बेटवा लग जाते पहुँचाए उत्या, बड़कई बुआ खिया। हमरे उनके दोस्त के शादी पड़ी है, हम जाते हुआ उनके साथ है ना। अरे यार, जा, चला जा, तू छोड़ के चला आया, वो नहीं वैसे चला जाया ना। अरे हमका जरूरी है, हमका जाए क्या है? जा बेटवा पहुँचा आया, अब बुढ़ापा मनई भाई, कहाँ कहाँ हेरिए सवारी। बुढ़ापा ही उनका भेज देना। अरे वो जात हाँ कतो यार, जा, जा बेटवा चला जा। तैयारी हो ना, जात हाँ। हमहू जाए क्या है? जा पहुँचा, कुछ चला जाया तू। हाँ, बताइए। तू सबे कहा सुना माना करा, समझ गया कि नहीं? बारात जाए क्या है हमका, तबे कहा था ना इतना कही। हाँ, तो तू जा, छोड़ के आओ तो जाया। अब बारात जा समय बा, 7 बजे तक जात है। जा तो तू ही चला जा लिया के। जात है, छोड़ यहीं, हम कहाँ जाबे? ऐसे मोटरसाइकिल, जा गाड़ी निकाल, हम जाती हैं। ठीक है। हाँ। बाबू, हम जाते, तैयार हो। जा, जा यार, तू सबे, तोहका सबे के एक से एक काम दुनिया भरे बतावत रहा थे। चला बुआ। चल। चल। चला फिर, गोड़वा धर ली लावा। खुशी रहा। आवा बुआ, बैठा। चला भैया। चली? चला। कहत है कुछ ना, बस कहत है बुआ कब अइहें? अरे अइहें अब जौन आटे। एक तो बोकरी बांध गया, हम बवा बवा करत रहत है। खुश रहा, कस हो? हाँ। राम भरोस के लड़किया है का तू? हाँ। कैसे? आहे बोकरी लइ जाए। अरे तो बुआ त हियाँ कह के गए यहाँ कि 2-3 दिन के बाद आउब तो। हमका कही नहीं कि जात ही बाबू, तोहरे बाबू के मामा के हियाँ कह देबे, हमका रहे नेउते। हाँ। कहीं कि लाए ले हा। अच्छा। उहे हटा है, लग जाए। मतलब जौन दिन वो आवत रहे, वो दिन तू नेउते जात रहे। हमका कहीं चराए दे हा, हाँ। हम जात रहे नेउते, हम कहे लाए लेबे फिर। सही में? हाँ। यार, झूठ तो ना बोलता है। और उनके नात यही। अच्छा, नात यही न उनके। हाँ, नात यही न, हमहू चीन्हत है। जाए दे, दइ दे, मार लेड़ी लेड़ी कुल कइ देत है दुआरे भरे में, लइ जाए आपन। कहाँ बांधी है बकरिया? बोकरिया तो वह बान्ही है ही। जा, दइ दे खोल के। ये बांधे आए का, खुलते अरे यार, खुलत ना, तू कबो ना छोड़ते का? थोड़ी बकरी उकरी दिया ना है, का के बांधी ना? हमरे बोकरी नान भैया, बांधे दी ना है। हमरे भैंस यहाँ। डेल्फा मारे तो है का, फंसा दी ना हम। अरे अब तू ढेर कहानी जिन बतावा। हाँ ना ल्या। लावा। अरे ये बड़काई पकड़ा, उन्हन चली जाइए बच्चों, ओका छोड़ दे। बहुत जाना था ये हमरे घरे बोकरिया। अरे तोहरे घरे के बोकरिया। मार कुल लेड़ी लेड़ी होई गे। लाइक कई गई मार कुल चली के बहारी बटोरी के हटा के रखी हूँ कोयर। चला भले लइ गे बोकरिया। अरे लइ गे तो पहले से ना करी, नहीं तो वही दिन आए होते तो हाँ। लइ गे। लेकिन हमका एक शकल सूरत से हमका ठीक ना दे। बोकरिया ना? बोकरिया नहीं। अच्छा, जो जैसे उधर जान चिकवा या? चिकवा नहीं, उ चला जाए दे, गत गए। आ जाए दे तू, फुर्सत मिली। हाँ। अपने खुदे देखत आ तीन ठी यहाँ गोरू बछरू। लइ जा धरा। है, अले। गए तनी दूरी, न कुछ मिले के न मिलावे के, थकी गए भले। अरे तनी दूरी गए। का बुआ, आ जाऊ? हाँ। अच्छा। न कुछ मिले के न मिलावे के। अरे धोतियो तू है पहिरे, हाँ, पाऊ ना धोती होती? कुछ नाही। हाँ। अरे बहिनिया उदन खटिया परी यहाँ। हाँ। हाँ, उनके कौनो बूते नाही ने। होई गे बियाहवा? हाँ, होई गे। कुछ मिला खाए पिए के सामान? दुल्हन दुल्हन? नहीं रे, कुछ ना, का नोचत है तोन्हन। अरे, कुछ हलवन देहे होइए। ए, लालच के मारा कहीं, लालच बुरी बलाय होत है, का जान लिया। अच्छा, चुप रहा। हाँ, और का? हाँ। चुप रही, बतावत क्या है। नात बात के जाए मनई बहिनिया ने नैहरे त लालच के मारा। अरे, तो तोहका जब कहत रहे है, तो तू इतनी दूरिया चली गई। चली गए, जा दे। आ, एक ही धोती ना दी, नात भी यही तो। अब उनका ना चलता रे।